हरे राम हो, बतावा ले, ई बिजली के हाल ई है, हम इतना परेशान होइ गा ही। बतावा, बिजली के ई हाल है, परौं से बिजली हमरे हियाँ नहीं आवत है, ना पानी है एक बूंद, ना हमरे हियाँ अंधियार है सार। बतावा, काल खाए के नहीं पाए ही, इतना परेशान होइ गा ही भैया, का बताई हम। ना गदेले हमारे पढ़ पावत हैं, पता नहीं बिजलिया का का होइ गया है, का जनी बीमार उमार होइ गया है, पता नहीं बिजली रानी कहाँ चली गए हैं। मेहरारू तो आए हेरेउ मिल जात, बतावा, बिजली तो हेरेउ नहीं मिलत। का जनी कहाँ चली गए हैं, पता नहीं सरकार काव करे है, काव नहीं करे है, पता नहीं का होइ गया है। बतावा, गाय हमार पियासन मरती है। काल बतावा, हम खाना के बजाय अंधेरन में हाथ डाल दिन भुइन में। ई हाल होइ गया है बिजली। अब जो हमेशा बिजली मिली है, जो एक दिन ना मिले, तब वहाँ परेशानी है ये है। अब वह बार बार तार देखे का है, कीरा गोहटा यह तरह चलत है, पानी छक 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 बरसत है, सार अपने आप ही चलत है। हमारे का कौनो दिमकवे नहीं काम करत है, रहत रहत गर्मियाँ चढ़ आवत ऊपर। अब बतावा ले, कतौ कहाँ कहाँ देखे जाई? जैन किया देखा, भैया बिजलिया आई रही, भैया बिजलिया आई रही, मेहरारुए केतना पूछत। अब हम का बताई बिजलिया आई रही। चली देखी आज ओकरे हियाँ चंदनवा किया का जनी आई है कि नहीं आई है। मोबाइल सार बंद है, ना तो फोने कइ सकी थे। पता नहीं बिजली के का होइ गया है, कहाँ कहाँ हेरी हम, केहू बतवाऊ वाला नहीं ना। जैसे पूछा भैया बिजली नहीं आई है, कहाँ जाए बिजली हेरे। जयराम काका। जयराम भैया, जयराम। और का ओ भैया, तोरे यहाँ बिजली आई रही? बिजली नहीं आई रही, लेकिन हमार मेहरारू भाग गई। अरे मेहरारू का का मतलब है बिजली से? बतावा ला, खाना बनावत रही, वही लाइट अच्छा खासा रहा, लाइट चली गए। कहीं भगवती गाड़ में, कहीं इन्वर्टर लगा दे, इन्वर्टर ना लगा पाई सही। हाँ। बतावा ला, लाइटिंग चली गए, अब कैसे खाना बनाई, जाते छोड़ छाड़ के चली जावे हम। तो का रे, इन्वर्टर लगावे मतलब जब बिजलिया ना रहे तो इन्वर्टर कौन काम करे? अरे मान ला लाइट खराब हो, 4 दिन 5 दिन लिए खराब हो, उतना काम लाइटिया जलउबे करे ना इन्वर्टर। एक दिन चलत है। हाँ, आजकल जो होइ गया बाटे, बैटरी में दम रही नहीं के बाटे। तब फिर जब मशीन में नहीं दम है, तो बैटरी में कौन दम है? आजकल मेहरारू और बैटरी में दम कुछ नहीं ना। नहीं, कुछ नहीं। ना, ना। जौने दिन से पैदा हो, तो वही दिन से जान ले यूज होके शुरू। सब चाइना होइ गया है। हाँ, सब एकदम चाइना मेड है। हाँ। जानता है? ऐसे ऐसे कमुए चलता है, बतावा, सब परेशान। जेहिन के देखा उहे पूछत है। बतावा ले। जौनिन में जा मेहरारुआ पूछत यहाँ, "हे भैया, बिजलिया आई रही?" का बता दी बिजलिया आई रही? हमसे यार ढेर गौना लौंडिया पूछ रहा बच्ची। अरे तो पूछ के का करी, का उखाड़ हाँ। ई बतावा, हम लाइन मैन के लगे बात करे रहे। अब ऊ कहत है बेचारा, हमका बतावा, जौन आप प्राइवेट रखे रहेन, ओकरे बाद जौन आप फिर सरकार के नियम आवा निकाल देन। अब हम का घंटा काम करब, कौन लाइन जोड़ब, पैसा को मिलइए नहीं ना। अब तबो हाथ गोड़ जोड़ के हम सब तो काम करवा लेत रहे उनसे। अब पुराने रहन बेचारे काम कर देत रहे, नवा नवा आया, उनका कौनो अता पता नहीं ना। नहीं, कोई जितना सब बिलल्ली बाटे। एक्को नहीं समझ में आवा। सब चोर हइन। लेकिन अभी यार कहूँ न कहूँ एक खबर तो पहुँचावे के पड़े ना। बतावा, तहाँ मेहरारू भाग कि नहीं? अरे हमार मेहरारू आयरू गैरू है, लेकिन जानता गरियावत बहुत। लुगा उठाई के हमें लगाई रही। का बात है, आगे जाए सकते। यार, का पता मार दिया। अपन देखा, ओका देखा। हमार मेहरा नहीं, एक पैसा चाहू नहीं रहा तोरे से। तमीज से बात करा करा। हमार मेहरारू भाग गई। आ तोहार मेहरारू भाग गए, नए नए जुग जमाना में आज केकर रुकत यहाँ है। अब तो काव कहत, लव मैरिज काव कहत लोग? ओका लव मैरिज कहत। उहे जो ई बतावा, अपने पसंद के हेरे यहाँ दुल्हा दुल्हन, तो रुके कहाँ उ? जब ताई तोका नीक लाग, नीक लाग, नहीं दूसर पटाई, दूसरे बल के भाग गए। ओइसे बात छुते ही रही से। अच्छा नहीं। और का? तो जो जानत रहे तो काहे तरह बियाह करे? अरे तब नहीं जानत रहे ना। अरे छोड़ा सब बउआल यार, ई बताओ ओकर समस्या बिजली वाली। अभी बतावा, कुल तो अंधियार है। अच्छा काका, तो बतावा। खाए के मिला। हम बियाह दूसर देखे, माँ करुआ बियाह। बहुत मस्ती है। अरे बस ऐसे देखत कि ऐसे मस्ती यहाँ उहो आए तीर के चली जाए, मुँह मूत के उहो चल दे। पहले अपन बेइज्जती करावत हा तू, बेइज्जती करावत हा। इज्जत वाली बात करा, अपन मान सम्मान रखा, कुछ कमा धमा, कुछ जो ना जो जेबिया में रुपया उड़त रहे तो पीछे भागत रही है। एका सब छोड़ा, पहले लाइट की व्यवस्था कराओ बस। एका वही तो कहा था, पहले ओकर व्यवस्था करा। पहले एक काम करते हैं, चली देखी चंदनवा किया, ओकरे यहाँ लाइट आई है कि नहीं आई है, तो पता लाग जाए क्लियर। वहू से चला मिल लीन जाए। अगर ओके कहीं लाइट होए तो ओके मोबाइल लगा दे कुछ चार्ज में। पहले सारे मोबाइले लगा दे अपने, जब लाइट आए तो कुछ नहीं आए, ना आए तो ओका देखा जाए कहाँ से खराबी आए। चला देखा जाए। चला आओ चली। चला। आओ चली जाए। चला देखा देखी काका। हाँ चला आओ चली देखी ओकरे हियाँ है कि नहीं। काका यार तू जा, हमरे के आम है। का बा? आम है सारे, का आम है। अरे, अरे, होई गया। ये होई कैसे गा? का नहीं बतावते? आम है, कटहर है, दुनिया भर एक बात करत है। काका, जा नहीं, मम्मी बिगड़ी है भाई, चापा जाओ घर। अच्छा, ठीक है, जा तू, हम जाते ही देख ले। ठीक, हम जाते हैं। जा। का भाई, जल्दी आओ रे बिजली रानी, बहुत परेशान है। चली देखी तो हम चंदनवा किहाँ का करता है वो। देखी तो, ई तो पहुड़ा हुड़ा है, का जानी का करता है। कहो भइवा चंदन, ए चंदन। हाँ काका। अरे यार, तोहरे कैसे नींद आवत या? तोहरे बिजली आई है का भैया? नाही, बैठा बताओ तही। का भा? बड़ी समस्या है बिजली की तो। अरे यार, रतिया में सोए ना रहे, मच्छर हमका छिदा लग रहे सपने में। यार, तोहरे यहाँ बिजली नहीं आ रही? नाही काका, तोरे यहाँ कई दिन होई है नहीं आई। अरे यार, हमारे यहाँ भैया परम से बिजली नहीं आई है यार, जानता है ना एक बूंद पानी, ना जौन है गाय गोरू का सानी, और ना देखत गदेले पड़ पाऊँ, सारे हमारा बना टहरत हैं। तोरे यहाँ 2 दिन से ना होती, हमरे यहाँ 3 दिन होई है ना आवत। यार, पता नहीं का होई गा, जबकि ये सरकार में बिजली 24 घंटा ऐलान करे रहे हैं। अरे मोरे काका। हाँ? अरे यार, ई रोए, अरे काका हो। ई रोए के समाधान ना आई। एक परेशानी और होई गया है ना। अब का होई गया भैया? मेहररुआ हमार भाग गए। कबे मेहररुआ काहे के भाग गए? 3 दिन से लाइट ना आवत या, यही बिना खाना वाना कुछ नहीं बनाई, सोचे चली गई। मतलब मेहररुआ भाग गए, बिना लाइट नहीं आवत है? अब हमका का पता, लाइटिया नहीं आवत है, बिना मेहररुआ भाग गया। जब देखा तब उल्टे वाली बात रहत। अबे वो सार भाई हमका मिला ना रविवा, वो कहत ना मेहररुआ भाग गए। हाँ। अब कहो लाइट ना हो तो मेहररुआ भाग जाए। तो आ काका? हमारे कहाँ जाए यार, हम तो चिमनी के अंजोरे में काम करा ली थे, लेकिन का करिए, समझ सब परेशान है, वो गरियावत है। मिट्टी के तेलो बंद होई है, सरकार मिट्टी के तेलो बंद है, इंदारो में पानी नहीं ना, नलका खराबे हो जात है, सरकार पानी टेम टेम से देत है, वो बारिश होती है, 3 दिन से बरसत है, पानिये नहीं आई है। हाँ। पानी नहीं, काल यार रतिया में खाना खाए बैठिन, सार चूंटा पकड़ लिए। वह भाई, यही सोवे चलेन तो पहुँच गया तुरंत है। अरे तो का सब त्राही मची है बिना बिजली, जो यार घर है, हम लाइन मैनवन से मिला रहे। हेरत हेरत उनके लगे पहुँचे, हम कहे, "भैया, बिजली का बात है?" कहेन, "अब हमका सरकार निकाल दे है, का करी?" देखा था, कुल बूड़े आवत है, का करी अब यार? कुल बूड़ा आवत है, हर जगह समस्या है, कतौ बिजली के से इतनी परेशानी है कि पानी अलग बहत है और ना कौनो अर्थे के है, ना पिए के, ना खाए के। एक का है, किसानी के बरे ठीक है, किसानी में पानी आवत है, धान के सींचे कराम है, नहीं तो धनवो ऐंठ जात, तो खाबो करते घंटा। और रतिया में सपना देखत रहे, मच्छरों में छिदा लगी हैं सारी। कबो इतना तगड़ा हो गए हैं, मच्छर तोका छिदा ले जाता है बगीवा में। हाँ, फिर देखें तो हम लेकिन खटिवे पे लेकिन रहे। सारे नहीं के, उल्टा सीधा जौना सपने बतावा तोका मच्छर उठा ले जाता है। बहुत काटे के काका। मनई तो नहीं उठा ले जाता है। रतिया में बहुत मच्छर काटे। और केहू किया देखे रहे, हाँ? का हो? बिजलिया? नहीं यार। हाँ। हमका तो गबे नहीं बे, सुबह संझा कहीं सोइन नहीं पाए या भाई मुंधेरे हम चलते हैं। अरे। का करबे, मेहरारू के अफसोस में बैठा। तोका पता होता नहीं क्या? नाही, कुछ नहीं पता करे। हाँ? बड़ी समस्या हुई है यार। अरे यार, समस्या का समाधान करे के पड़ी। चला यार, कतौ देखा जाए, जौन हाँ देखी ओकरे हियाँ काज नहीं, सगरा के हियाँ बिजली आवत है कि नहीं? सगरवा के हियाँ आवत हो, इन्वर्टर रहने यार ओकरे हियाँ। इन्वर्टर का घंटा काम करे, ज्यादा से ज्यादा जौन आते 4 घंटा, 5 घंटा चले, ओकरे बाद जौन आवो ना अंधेरे में रही है। लेकिन ओकर मेहररुआ ना गए होए। अब पता नहीं, वो का जाने का करो, जरूरी है सब भाग जाए। चली फिर। चला आवा, चली। आवा। चला आवा, चली, देखी सगरवा किया तो। का जनी कैसे यहाँ कैसे। अरे, देखे बे सारा भात खाया, का था? अरे, 2 दिन से खाना नहीं खाए यार। कैसा तुम नहीं, के का जनी का खाए चलत है। चला देखी तो। चला जल्दी जल्दी आवा यार। अरे जल्दी जल्दी यार, कहूँ जौन है बताओ था। देखा यार। आज देता पता नहीं कौन चला, ई चला। चला लिया, हाँ, ये तो। तो अरे जल्दी जल्दी में तो यार हम यहाँ गिर गिर परब। या पहुला हाँ ससुर या। या ससुर बतावा चुआ तो है तो। कहाँ काका? या देखा निचवा का आदमी सारी मुते आए कि चुआ था पसीना से मार, बतावा 45 डिग्री टेम्परेचर है। आ इनके ससुर के जौन आटे होश है नहीं ना। मुंह मारी हमका लागत है। अरे कानी कहाँ, कहाँ गोहूँ बेच के आए हैं सर। सगरा? बिजली तो ऐसा नहीं, हम सब परेशान। ए सगरा। ए सगरवा। मारा। हट। का नी कौन सवाई सोवत आवे, गोहूँ बेच के आया है, तोका जनात नहीं ना, इतना चुअत हा पसीना से। या इनके भूत बया हमका लागत पकड़ ली है। का भा है बे? ए? तोका का भवा? तू दूजने के हो। अच्छा, कबे? चंदन है का हो? दिखाई नहीं पड़ता है, का तोका के ही हम? यार, का करी, लाइट ना होती है, बहुत परेशान चलते हैं। काका बैठा है। अरे, हमहू परेशान रहिन है, लेकिन जौन है, का बताई, ये देखे हम तोरे घरे आए बेटवा। परेशान नहीं, परेशान। अरे, उहे, उहे, जात था बुढ़ाई ना, जबान लड़खड़ाई जात बाबू। कैसे लखत आई हमका भूत पकड़े है का सारी का? का भा है हो? मच्छर काटे हैं बहुत। बिजलिया तोहरे हियाँ भैया कब से नहीं ना? आज होइगे 2 दिन। 2 दिन से तू परेशान है। बहुत परेशान चल। हम सब यार ये देखे आवत है, हम सब कहे हमरे खिया नहीं बिजलिया, चली चंदन खिया, चंदन कहता हमरे हिया नहीं ना, तू कहता हमरे हिया नहीं ना। मच्छर, मच्छर आ, मच्छर। काका यार, देखा था जान के मारत है यार। नाही यार, मच्छर बैठा है काका इतना बड़ा। अरे यार, बतावा जौन है, मसत नोचत है वैसनो, का करबे? अब बिजली के ही परेशानी आ जाता, घरे में बैठा त घरे में मन मेहरारू गरियावे, बाहर जात गदेले देखा अरे यार, परेशान काहे गरियावत बाहर है? ला फटहरत हाँ गदेले पढ़ाई के नहीं पावत हाँ, 3 दिन जौन है, नहीं ना। चाची कहता गरम गरम पकौड़ी निकाले हैं, दबाए खा। अब भाई कहा दिया, भाई दहिजरा के नाती आवत है डंडा लेके, भाई खवाए दी थे। लाइट है ये नहीं ना, ना कौनो व्यवस्था है, काहे वो बने बतावा? इनका कुछ लागे नहीं, अरे यार, लाइनमैन के फोन कर लियो होता दुनो जने यार। लाइनमैन के लगे गा रहे, लाइनमैनवा कहत रहन, कहिस बतावा हमका जौन है तो सरकार 8000 रुपया पर रखे रहन, वो निकाल दीस। अब पैसा मिलते नहीं ना तो कौन काम करी हम? बरसात इतना 3-4 दिन से होती है, लगातार बरसात में लाइन टूट जाती है, तो के बनवा जाए? हम फोन करे रहे, पैसा मिलबे न करे। ब्लैक लिस्ट में डाल दिया है। यही तरह करबे करी है, नंबर ब्लैक लिस्ट में डाल दी है। अब हमका सीधे न कहिस, कहिस पैसा पहुँचे नहीं, कौन काम करी हम? और जौन पुराने रहन बेचारे हाथ गोड़ जोड़ कर कमो करा लेत रहन, अब वो जौन हाँ, उन्हों छुट्टी कर दें। कहो तो मेहररुआ तोरो भाग गए। हमारे है, हमारे कहाँ जाए यार? और का? पता नहीं ससुर घरे में देखेन कि नहीं देखेन। अरे यहाँ घर अजीब रे, बहरवा निकरवावा ही पहुड़ा है। बतावा, उ घरा में बेना हाकत बैठी है, तू बहरे के मजे से हवा लेता है। घरा से निकाल दी, का करी? बिजली नहीं ना 4 दिन से। अरे भैया हो। पागल हो गए हमार सारी बहन। काहे चंदनो बौराना है, काहे? हमार मेहरारू भाग गए। वाह देखा, अब ओके जौन है गर्मी के मारे, बिजली के मारे मेहरारूए भाग गए। अब ये तरह कैसे एक काम करा, लाइनमैन को फोन करा। हैं? लाइनमैन को फोन करा। तो लाइनमैन का करिए, ऐसा कर। अरे भैया हो। ए भैया। अब भाई मारब दुई रपोटा। अबे देखत ही, व्यवस्था करावत ही, आज जो ना कहीं, कहूँ न कहूँ तो चलबे करब। ऐसा करते पहले चलावा चली खंभवा में तरवा देखी तो कहूँ अपने न गड़बड़ान होए। अपना से कहाँ गड़बड़ाई? तो हाँ बात क्या चला? हाँ, खंभवा चला तरवा देख लीन जाए, ओकरे बाद जो ना तो फिर देखा जाए। चला की वहाँ लाइटू नहीं आवत है। अरे भैया, यही तो सब परेशान है यार, बहन बिटिया सब चार ठी नात बात आवत है। काका मेहररुआ माँ कब आए? अब मेहररुआ कब चलता है, कतो मनावे के परेशान है, बिजली सुजली पहले व्यवस्था हो, अंजोर हो तो का कह दी भैया बिजली उजली आई है, अपने घर में रहा। तोरे दुइने भरोसे ही भैया। अरे यार, एक तो रोई से परेशान हो जाबे, एक समस्या के समाधान करे के पड़े। अच्छा चल आओ, चली देखी जाए। चला, ये चला। चला। आवा चली जाए। रोवा ना चल वही खंभवा में देखा जाए। काका। चाहे लाइट बने चाहे ना, हमारे पहले मेहरारू आए। अबे यार, तू तो जो ना ई ड्रामा करत है। रुका जाए, घर पुलिस वाले यही बताई, हाँ। पिलसवा के बाद गाड़ी में ऊ पहले चला खंभुआ तो देखी, लाइनिया खराब होए तब देखबा का करबा, पर चढ़ जाबा, लाइन खंभुआ में देखा बोला है जाए। चला, अच्छा, तहाँ बात चला देख। हाँ, आ इनका समझावा ससुर के, जौन मेहरारू, मेहरारू रोया परेशान बहुत है। मार गिरा के रोया गाया ना। अरे यार, अरे यार, हम चला जाते हैं यार। अरे यार, रुक जा बे, हम पहले सोच काम चला ली। अरे यार, सुना, पहले बिजली वाली व्यवस्था करावे दिया, सब जने मिल के चला कराई, खंभा देख चला, खंभा फिर लाइन, सुना, पहले लाइन मैन के बुलाए के करवा दी, तो हाँ, मेहरारू बुलवा ले हम। का भैया? और का अंजोर होए तबे तो आए, नहीं तो चल बे यार, ससुर। मुँह मूत के चली जाए, और। बाटा है। मार दिया रोक दिया तो। कहाँ थे वो खंभा है, चला। चलते। यह बाटा है। यह बाटे तो एका पहले देखा तो यह हवा है कि तरवा लटका है। कहो चंदन। हाँ। कबे? डम्फरवा यह लगत वहा या डम्फर? डम्फर ना कहते भैया, का बम्फर कहत हैं। बस अरे नहीं के डम्फर, बम्फर ये रहती हैं। एका जम्फर बोलत हैं। ए काका। हाँ। रुक जा, 2 मिनट रुकत बताई। काका हो। का कर, ई का करन यहाँ रे? दूरबीन लगा के देखा। दूरबीन नहीं, घंटा लगाए के देखबू। पहले का नहीं देखत है, का सोझा दिखात है। ए काका। हाँ? एका मुर्गी फार्म कहत है ना? अरे सारे मुर्गी फार्म आटे, ई कितना फार्म ए आई? काका, हाँ। एमा एक अलग चीज देखात है। का रे? ओमा देखत है लकड़ी ऊ बना, दू मनई को बना है। का बना है? कंकाल, कंकाल, वो ए, चचना के कंकाल ना हुआ, वो डेंजर खतरा के निशान है वो। का होत काका? ओके, एकरे बगल जाबे ना, कि ओका बतावा है, सरकार बतावत है, अगर क्रॉस मारा है तो खतरे के निशान है। छुई देख ली का एकदम? ओका यही बरे क्रॉस मारा है कि ओका छोया ना। एकदम छुई देख ली। बस, लुबुर लुबुर करत यहाँ है। अरे ओका पहले लाइन मैन के बुलाए के ओका देखवावे के पड़े तो पता लागे। लाइनियत एकदम ठीक ठाक देखात। काका का नाम बताया के फार्मवा के? अरे एका ट्रांसफार्मर कहा थे। अच्छा। मुर्गी फार्म? ट्रांसफार्मर कहा थे, बैलान यहाँ एकदम से। ट्रांसफार्म। हाँ। ई मतलब। ट्रांसफार्मर कहा थे ने का। तो का कमी है काका एमा? एमा वा उहे तरवा यार लटका दिखात है हमका तो। कौन वाला? वाह, उहे ऊपरा वाला लटका बा। तब सही है, लाइन मैन के फोन करत बता। भैया, दूरबीनिया दे। ले दूरबीन ले। हाँ, ये देख लिया, यही सहूलियत तो है, मेहरारू भाग गए, दूसरे नहीं। हाँ, का फिर नाम ले ले मेहरारू के। अच्छा, चुप रहा, के नाम नहीं ले ही। तो जौन उल्टा सीधा कमवा करत हो। ले तू लगावा, देखा भाई साहब, हमका साफ वैसे देखात है, हम 50 साल में एक काम कर भैया, लाइनमैन फोन करा यार, का बात क्या है? लाइनमैन के फोन करब अबहीं, चलते ओकर लाइनमैनवा से मिले के पड़े। ना, तू फोन करा चंदन यार। पहले वही कहत रहा ने यार, पैसा कौड़ी मिलत नहीं, कौन काम करी हम? रुका रहा, नहीं, माँ मेहरारू ना आई। रुक जा, लाइनमैन के कह दे। बतिया कह ले, नहीं, मेहरारू ना आई। यार भैया सुना, अरे यार जिंदगी में जहर अपने बोआ जिन हाँ, हाँ, काका। रहू, आ दूसर मेहरारू आए रोआ जिन निरहू। बहुत सही। बहुत सही, हम निरहू ना भाई, लेकिन। अरे सारे तोका बतावत ही। मजा लेता हूँ। सारे रोके तो भाई मार मार, कहीं बिजली आए, यार, बिजली आए। बिजली आए तोर मेहरारू आए। एमा एको पैसा के रोक टोक ना होए। भैया ले फोन करा। अच्छा फोन लगाओ तो लाइनमैन से बात कर लीन जाए। नंबर बताओ काका। अरे यार। 966262। 966262। कबे 6262 का भाई? अरे 6262 यार। उल्टा सीधा बात कर गया ससुर, नंबर और 1762। 1762। फिर कहा थे 1762 ही का रे? अरे मतलब 17 और 62। बोला जी, घंटी जाती है। सही है नंबरवा? एकदम सही है, राइट है। हेलो। हेलो। हाँ, लाइनमैन बोलता है भैया? हाँ भैया, लाइनमैन बोलता ही। अरे का दिक्कत है यार, 2 दिन से बतावा, भूख प्यास सब मिट जाती है, ओकरे बाद ना मोबाइल चार्ज होता है, ना इन्वर्टर चार्ज होता है, का चाहता है तू सब? यार भैया, लाइन फॉल्ट हो गया, बनत गया, मेहनत जारी बा, सबर रखा। कहाँ से खराब या भैया? हैंड फ्री करा यार, मैं सुनब। भैया, ई घुंघवा से खराब या है। अरे यार, खराब या है घुंघवा से, दो चूतिया बनावत हैं। अबे, अबहीं लाइनमैन हमसे तो कहत रहा है कि जौन है बतावा, सरकार हमका निकाल दे, आप पैसा देबे नहीं करत, पुराने के निकाल दे, नवा नवा आवा है, कामे नहीं कर पावत है, तो लाइन का चले घंटा? अरे यार, कोनो बात समझे कोशिश करा कर यार। का समझी? अरे हम जाब मुख्यमंत्री ताई, ऐरू गैरू ना समझा, हम कंप्लेन करब 1912 पे। आपके हम 3 घंटा समय देते ही लाइट आई। हाँ। देखा था भाई, देखा था ओके मेहरारू भाग के लाइट के बरे। अरे यार, का करे, हमार मेहरारू भाग गए बाटे यार। अरे तो तोरे मेहरारू के हम धरुआ ही। बता, लाइनमैन मेहरारू भाग गए। सरकार बतावा दे आए कि जौन अटे 24 घंटा, 18 घंटा लाइट मिले तोका, अब हमार जौन अटे बतावा 24-24 घंटा लाइटिंग गोल हो जाती है। कौन या भाई सारा चुप रह क्या है? अरे ओके मेहरारू चली गया, रोवत है। अच्छा, चला ठीक है, 3 घंटा में लाइट पहुंचावा जाता है। हाँ, ठीक है, तो देख ले आए भाई, अगर ना लाइन आए तो फिर बिहान जौन अटे हम मुख्यमंत्री के लगे पहुंचब। अब हम वो ना जमा करा, बिलाओ, बिलाओ ना जमा करा। लागत है बिला लाइनमैन, लागत है सब गांव घर के बिल जमा हो जात है, लाइनिया काटन समय देता है का? तोरे बुआ की समय, 3 घंटा समय दे, 3 घंटा। अच्छा, ठीक है, चला इनका देख लीजिए। हमारे मौसी 3 घंटा में अगर लाइन ना आई तो इनका जौन है हम पहुंचवा देबे, हम इनका हम हाथ पहुंचवावे का है। देर ना लागे। लाइनमैन रखा, ठीक है? हाँ। ठीक है, रखा। ठीक है। जय राम जी की। कह दिया। जानता है काहे तो वह लाइन आई है 3 घंटा में बहिन। हाँ। और बिहान राखी हुआ है। हाँ। सब रिश्तेदार नातो बात है, ये पंखा संखा लगाओ, गर्मी है। ज्यादा परेशानी है भैया, इन तो सब परेशान। हाँ। ये कहाँ से भाग, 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 अपने घरे, भाग। अरे यार, देखा, भ्या, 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 बकरी। मेहरारुए में, ये का सारे कानी का हो गया, मेहरारुए में परेशान है। काका हो? हाँ? लाइनमैन कह दे यहाँ, बहिन लाइट आए ना, हाँ। 3 बजे आइए। हाँ। कै बजे तक है? टाइम देखा। टाइम देखा हमारे पास यार, का बताई, मोबाइलो कहे यहाँ 3 बजे तक आइए, ऐसे कराओ, चली घरे हो सके आइन जाए। हाँ, तो ठीक है। राखी है, हाँ। ओकरे बाद ना आए तो फिर जौन है, फिर देखा जाए। फिर चला। लाइन में लागत है, एक काम है। हाँ? यही बरे लाइनमैनो सारन मारो जाते हैं, हमें लागत है। ये उल्टा सीधा काम करिए तो और का होई? हमहू के लागत है। लेकिन यार, सुना, ओकर वो का बोला था, जो पावर हाउस है, ओकर नाम न लेबे, पावर हाउस है, पावर हाउस वाले बहुत मारा रहें गिराई के। अरे तो मारा जावे, वही मारा जावे, ठीक है। एमा लाइनमैनन के गलती नहीं ना, सरकार जौन है प्राइवेट लाइनमैन धरे है। हाँ, ये तो है। अब ये बतावा, अबे जौन है नई नए में है, वह देखा जितना रहे सब पुराने के निकाल देन, नवा नवा भर्ता के हैं। भर्ता नहीं कहे, ओके भर्ती करे हैं। है यार, अब उनके सबके सहूर है ये नहीं न, कौन काम करी है वह। अच्छा ठीक है, आओ चली जा, चला। अच्छा चला, ठीक है। वो सार चंदन वो भुआ भुआ करत फर्जी। अरे बिना मतलब के मनई है वो। हेलो भैया जी नमस्ते, राम राम। राम पंचो। तो भैया आज ये जौन वीडियो बनाई गई है लाइन वाली, तो भैया 2 दिन से लाइट के बहुत बुरा हाल रही हमरे खियाँ। तो भैया जौन है एमा कोनो गलत बात नहीं बोली गई है, कुछ कोनो गलत चीज नहीं बोला गया है, न लाइनमैन खराब लागे न जेई खराब लागे, ये लाइन बिजली के ऊपर बनाई गई है। तो भैया ये जहाँ देखें वीडियो अच्छा लागे तो चैनल का सब्सक्राइब करया। और जौन है आगे चंदन बतावत हैं, भैया बतावा, कुछ बताया जा, तुहूँ कुछ कह दिया। भैया वीडियो अच्छी लाग होए तो लाइक करया, कमेंट करया, और जौन वीडियो में गलती भय होए ओका कमेंट में बताउबो करिए भैया। ठीक है भैया, जय हिंद। जय हिंद, जय भारत। अगले वीडियो में फिर मिलब।